इन्हन दोनों लड़किवन यार, हमार का जनी कहाँ चला गए सारे, इन्हन अउते न इनका बताई देई, आ तो इन्हन घर लखबे, हम जाई, चला जाई बनारस दर्शन कर आई, सब जात हैं, सावन के महीना आवत बा, लेकिन ये सारे लिहाड़ा के लिहाड़ा हैं। का जनी कहाँ सारे चला गएन घूमे। चला समनो तब तक हम भर लेई, चद्दर उद्दर रख लेई हुआँ ससुर, कुछ व्यवस्था मिलत ना है, आपन जुगाड़ रहे तो ठीक है। कहाँ चला गएन यार, इन्हन पे आएन नहीं। का बे बड़का, का जनी कहाँ चला गया यार ई? ई देश के लुहेड़ा के साथे सार नेताही करत हो जाए घूम के। ए बड़का, का बे? का बाबू चिल्लात हा? का बाबू चिल्लात हा? बुजरो कही कितनी देर से हम परेशान है, गोहरावत ही। जाने, तैं यहाँ घरे रहो बे, लखे रहो तो नहन, हम जात है बनारस तई दर्शन के। तुम इतने बढ़िया इंसान क्यों हो यार? दर्शन परसन करे जिन जा बाबू अबे। काहे बे? हम जात है दिल्ली जंतर मंतर पे। वो का करा है? वो जाते धरना बैठे हमहू। सारे धरना पे तैं कौन पढ़त लिखत हा बे? ऐसे बाबू हमहू सब पढ़त लिखत रहे, अगर सबका होते तो हमरो आज नौकरी करत होई। अरे ससुर नौकरी करत होते, पढ़े वाले लड़कियन का नौकरी आज भी मिलत है, फोकट में जात है हुआँ ससुर धरना पर ना कर, धरना हम कुछ नहीं जानित, हम जात है धरना पे हुआँ, हुआँ सब गाँव है, गाँव के लड़किया। अच्छा चल ठीक है, लेकिन जब छोटकउआ के भेज बे, ऊ रहा, हम जाबे, हमका जाए जरूरी है। अरे छोटकउआ कहाँ रहे, वो हमरे साथे जाता है, दोनों मिला जाता है। दोनों मिला जाता है? अउ का? हे राम के मर्जी, ये सारे दुई के दुई लड़किया हमार हैं, सारे दोनों अपने मर्जी खोज गया हैं। बाबू जाए द्या, समझा करा हर बात। अरे सारे दर्शन फर्शन करे के हमार उमर है कि तू देश के जात यहाँ नेताही करे जाती है। अरे दर्शन चार दिन बादो कइ लिया, धरना चार दिन रहबे करे, इतने दिन से चलता है। जाई हम का काटिन। हे भगवान, जेका लड़किया दे ढंग से दे, ये सारे दुई ठी यहाँ सोचे हमरे बुढ़ाई दाव इन्हन अपन सम्हरिया, हम चला जाब आपे काशी बनारस दर्शन फर्शन करब, लेकिन ये सारे दोनों लिहाड़ा हाँ जात यहाँ हुआँ जंतर मंतर में, जंतर मंतर ना खाइ दे। तोहरा ई अर्थन दर्शन ना खाए के दे बाबू। मैं तारी हो भाई। और करे, और जबान ना लड़ाया। ठीक है बाबू, हम जाते हैं, उसको लिए के जाते हैं। जा सारे, जा लुहेड़ा। बाबू आशीर्वाद दे, जे दो चार लाठी कम मार खाई। जा सारे, बुढ़ाई दा तू हमार जान ला कि बेइज्जती नहीं होती है और कुछ नहीं। ठीक है ननकउआ, चल बे जल्दी झोरा ले। ननकउआ, ननकउआ, ए छोटका भैया। का हो भैया? अरे यार, हम कब से तैयार हो लखा, तू कहाँ तू टहरत आहा? चलबे न का? तैयार त हम हऊ है, का अब हमार कपड़ा उपड़ा लेहा? सब झोरा में भरे बाटी, तोहार कपड़ा, खाना पीना, बिस्कुट बिस्कुट, जौन रहन गोझिया गोझिया सब भर ले आई। चला ठीक है। आवा चाप के चली हुआँ अनशन पे बैठी, धरना देई। ठीक है? ठीक है, चला। चला। जल्दी। जाने ननकऊ? हाँ भैया। चल के आराम से हुआँ धरना बैठा जाए, समझ ला, विपक्ष वाले पैसा देहे ना है। हाँ, देहे तो हैं। हाँ? चाप के पैसा ले, चल के हुआँ आराम से हल्ला मचावा, इनका है, कुछ करे थोड़ी है। का करे का, हल्ला मचावा। अब आराम से चार दिन बाद चला आए हुई घरे। हाँ। कि नहीं? बस। कमाई होई गे। चल, एक ही, चल, एक ही, एक ही। बस, जानता है, ये गाँव के जितना लड़कियाँ हैं, सब चला गया है धरना में, जंतर मंतर। तो चल के पूरा गाँव साफ कर देगा। एकदम खाली कर दे, कुछ पहिए ना। देखे चलो आ। अरे यार, तू ही ना है का? तो बता यार, डेरवाई दे हम। मांगा जाए तो। ए बुढ़ऊ, ए बुड्ढे। छो भाई देबे। ए बुड्ढे, और सारे गांड में गोली मारब भाई। ए भैया, के है? हम डकैत है, देखात नाहीं बे तोका? ए भैया, तो हमरे घरे का करे आया? तोरे घरे लूटे आए हैं। माल कितना रखे, निकाल। माल निकाल। माल नहीं है भैया। का होइ गया माल? खाई गए हम तो भाई सवेरे। अरे सारे, माल नहीं कहत है। हाँ। पैसा, गहना गुरिया। सोना चांदी। पैसा नहीं है साहेब मेरे पास। नहीं है? हमारे लड़के दोनों गा हैं का कहती, वहाँ धरना दे जंतर मंतर में। हमका पता है। कब यही बताओ, भैंस बेचे 2 लाख का, कहाँ रखे पैसा? साहब, व्यापारी पैसो नहीं देबा। व्यापारिया से मिल के आवत है, कहे पैसा देहे ही। ये फंस गया सीएम। चापा उलट गया बैग तो निकाल जल्दी। ए, हम साहब। ताने ही थे, फिर। साहब, हम गरीब आदमी ही। फट, खड़ी रह। साहब, खड़ी रहो, नहीं चाप दे। ए भैया। यहीं धर रखिया, खड़ी रहो। भैया साहेब, रहा दे, हम गरीब मनई है, कहाँ हमारे लड़के बच्चे जी हैं। ए चापा भैया। निपुर जाबू। तो खड़ी रहो। भैया, रहा दे, हम बहुत गरीब आदमी, हमार कमाई कहाँ, सब बेकार हो जाए भैया। हमसे का मतलब है बे, तो चोर ही, हमार घर न चले का? चले हम अपन धंधा पाई, गरीबी बताए, मारे छितराई जाबे। ए भैया, धंधा से मजाक ना है। भैया, रहा दे, हमार पैसा रहा। ए, चुपचाप बैठे रहा। अरे साहेब, काहे गरीब आदमी सतावत आ? जेब में भर, जेब में भर। चल, ओलर। ओलर। ओलर जल्दी। ओके, मुँह कर। ओके, मुँह कर। सो जल्दी। अरे मोरे राम, हमारे सब सारे लूट लइ गए न रे मोरे भैया। के सारे कहाँ चला गए न, लड़कियों सारे के कहत रहे सारे जिन जा। या राम हो, सब माल लूट ले। अरे इन्हन के कहत रहे सारन के तय रहो घर, हम जाई दर्शन के आई, सारे इन्हन एक्को माने नहीं, सारे दुई के दोनों लिहाड़ा हैं। अब का करी, राम के मर्जी। बहुत पेलेन भाई साहब। जान ला लिया जाए, फंसाए दे हमका, इतना पेले यहाँ कि बतावे लायक नहीं है। चुप रहा यार छुटकू, हमरे तो गोड़वा में पेले हैं सारे पुलिसवा। हमरे जौने जौने जगह पेले यहाँ कि इलाजो ना कराए पाऊ। बाबू। बे कौन है बे? ए बाबू, ए बाबू। अरे राम हो। बाबू हो। अरे राम हो। का भा बाबू? अरे सारे, का भा बाबू? बहुत मारे यहाँ। अरे राम। तोका सब एक सारे। अरे ससुर, तोका से कहत रहे कि घरे रहा, आन सारे डाकू चोर काइन कहाँ से आ रहे हैं सारे, हमरे गोली बंदूक लगाए के जान ला लूट लइ गए सारे। लूट लइ गए बाबू? हाँ। अरे बाबू, का बताए, हम बहुत पेला गई, समझ ले, इतना मारे हैं, पूरा लाल कर दे यहाँ। कैसन बे? अरे बाबू, विपक्ष वाले पैसा दे रहे हैं हमका सबका, 20,000 रुपया, वही में चला गए रहे धरना में। का बे, तै तो हमसे कहे का कहते कि जाते छात्र के साथे हमरे पढ़त रहे तो हम केहू साथ देवत, हम उसे नौकरी पाई गए, गए रहे छात्र के साथ दे, तू सारे के रहे विपक्ष के साथ नेता ही करे। तू बाबू! सारे आपन घर ससुर छोड़ के ससुर हियाँ गए हैं नेता ही करे सारे। जा सारे, जैसे करबो वैसे भोगबे।